उनका खींच काम छोड़ के दूसरे खींच चल जाए। तू सब बात करत है, काम करे जावत है। ये देखे मालिक, जा तगुआ जी, ना तो मुँह में डाल तोरे हम। यार हैप्पी। हाँ? मालिक वो कह रहे हैं साफ करे के, आज साफ कर लिया, उनका सब रोज गंधवा रहा थे। कर लिया राजू साफ। नौकर रख ली, नहात गन, इनकर सबके गन नहाते ही रहत है। हाँ यार। हैप्पी। यार होली आवे वाला बा, एक हफ्ता होली बचा बा, पैसे वैसे बा ना लगे, इसलिए मालिक से मांग ली कुछ पैसे वैसे हो जाए तो होली दिन लड़कियन बच्चे के अपना अच्छा खासा सब सामान ले ले उठे। यार तू सही कहा था, चला मांग ली एक हफ्ता पहले, ना तो देते ना, बहुत कंजूस हैं। पता मऊ का कंजूस हैं, चली। चला एक बाद में करे आवा। अब बाद में कर ले। चला। आओ चला। चला। यार काउ बताई, आजकल हमारे नौकरवन अपने कमवा से ज्यादा हमरे मेहरारू को ध्यान रखत हैं सारे। पता न काउ चाहत हैं। नमस्ते मालिक। नमस्ते मालिक। नमस्ते, तो सब लगे आवत रहे, आज ये का भा बतावा? हाँ तो यही एक हफ्ता होली बची बे। हाँ। हम सब कुछ पैसे से दे देते। का करत के जौन पैसे लेत जाबे? बताई? जाम सोचते ना है। हाँ। ओकरे मुड़ोरे कुकुर हागे रहा, फेंकावत है। अबे तक ये करे है? ओसे बड़ा काम हो सकत है। बहुत बड़ा बताई का करे है? का नौकर सिकंद? जान का का मुँह में डावत है, के पीछे करत है बतावा। तोरे मेहरारू नहवाई का आवत है। तू आवत है हमार काम करे कि आपे काम करे आवत है? का करी? चल हम बताए का का काम है करे के बा, काम ना है। करे ले आगे। चल हम बता दे का काम है। अच्छा, तो सब काम ना है, हम तो काम बताए था। तो सब काम ना देखात रहा, अब हम काम बता देती। पूरे सब का हुआ, दीवार साफ करा और लकड़ी बका लकड़ी तोड़ ले जाए, समझा? ठीक। पूरे तोड़ ओड़ के पूरा साफ करा, हम तबले चला जाए, जाए घरे देख लिए एक बार घरे। का लकड़ी ये वाली? हाँ, ये बगलिए गली में तोड़ के धरे रहते हैं। जा। ये हुआ। तू लकड़िए तोड़ो, हम बाहर देंगे। का तो सुमित? हाँ, बतावा। यार, जौन तोड़ता लकड़िया वाले, भाग चली यार। का करे हो? यार, पेमेंटो ना देता, जब 8 घंटा ऊपर से खटौबो करिए, जब घरा जाए थे यार, कमरिया दुखत जैसे दो चार मिले मारे हैं। हाँ यार, सही कहत, हमरो ऐसे सेम पिरियात है। का करी जानते, एक हफ्ता होली बची भी, पेमेंटो ना देत बाटेन। 1.5 महीने होइ गए काम करत, एक पेमेंट ना मिले बा भाई, जानते हैं? उनका खींच काम छोड़ के दूसरे खींच चल जाए। तू सब बात करत है, काम करे जावत है। ये देखे मालिक, जा तगुआ जी, ना तो मुँह में डाल तोरे हम। मुँह में बाद में डाल, काम करा। ज्यादा बोलते हैं तू, ज्यादा बोलो तो मलिकाइन के लगे भाग जा, समझे? यार, हम मलिकाइन कितने दिन करा यार? काम करत जे तहर पैसा हम दे। 1.5 महीने होइ गए, एक पेमेंट मिले ना ना भाई। दोबारा कहे के ना पड़े, मिल जाए चाहिए समय से। हमें आज ही मिले चाहिए, आज ही आवत है तोरे घरे फिर से। ये साफ कह के आवत ही। हाँ, कहे के ना पड़े, चिट्ठी लिख के दे दे। हाँ, काल आए रहे, मिले ना, झूठे चिट्ठी ना मिले ही आवत ही हम सब। ठीक है, क्या देखिए। करा, करा, फिर बताए थे इनका। पेमेंट वाला के ना दूसरे कहीं भाग चले हो काम करे। बहुत कंजूस हैं। चली यार, हम करे खिया मादी में चढ़ रहा। अगर इनकर मेहरारू हम नहवावत ना हो तो पैसवो ना देते ने। जना कहा नहवाई थी, कहे सुलिप देंगे। का? देहे नाहीं है। हाँ। जना कहा इनका हड़का दी नहीं कही के कि तोहरे मेहरारू के लगे भाग गया। नाहीं तो ऊ केहू मालिक हो तो नहवा वही दे। आवा चली। चला। मालिक, ए मालिक। मालिक कहाँ बाटे हो? मालिक। यार, वही रहन। यार, तोका नौकर फर्स्ट बुलावत हाँ। वही रहन, कहाँ गएन? आवत है। का हुआ के तू सब फिन चलावत के सदुआ की? होई गे काम। काम होई गे? तोका नौकर फर्स्ट मालिक। बुलावत। हाँ। आप कह रहे हम कामों का पैसे लेब ना? हाँ। पैसों कहाँ दे पैसों का? पैसे वैसे अगले महीने मिले, बा ना अबे ना मिले। ज्यादा मूड़ जिन चाटे दी मालिक, ठीक बा? एक हफ्ता होली पे हमसे बस आधे पैसे चाहिए हमें। ना जो घर में रखे बाटे तिजोरी सब साफ कर देब हम। और फेंके बाटे कुकुरे खागा ना ला, तोरे घर में फेंक देब जहाँ पूजो करते हैं। तो सब यार, आप एक काम करो शांति से, फालतू मूड जिन खराब करा, पैसे तो सब देब ना। हमें आज ही चाहिए पैसे, एक हफ्ता होली पे, होली के बाद देबे, एक महीने बाद पैसे, का मतलब रहे? समय ना मिले पैसे, हम तक कमो छोड़ दे। चलो, हम काम छोड़ के हटा, ना कहिए काम, हम काम। यार बतावा यार, हमरे इसी से नौकर हमरे घरे बाटेन, पैसे ना पाइए तो हमेशा मूड़े पे चढ़ा रहिए। तिजोरी साफ करेंगे तो बताउब हम। चली मऊ। यार, लैटरिन फेंक दिया, कुकुरों के मलिको आवत हो, जल्दी जल्दी उठा के भागा यार। एक दिन बाटी यार, आवत हो, लई भागा ले। कहा तई भागा? लेकिन एक मिनट यार। हाँ, बतावा। अपने सब चला चलते मालिक के मेहरारू का होए? गदेला है और का होए? अरे निको लई भाग, बांध जुगाड़ लगाई है। चला, चला, चला। यार, इन्हन हमार लकड़ी और कंडी लेके भाग गए। अबे इन्हन हमरे गए यार, घर में देखे लैट्रिन फेंक के चला आने के, मतलब जितना साफ करें कुल खराब कर देहन। मतलब नौकर ना रहन, दुश्मन रहन। बताओ, कंडी लकड़ी कुल चोरा के ले चला गए। का नौकर रख ले रहे, मूड़े के बगुआल रख दे रहे। चला अब इनका सबके बाद मिले, अब कितना भी काम लगाई देख लेब।